अरे चलो, हियाँ रोड पे तमाशा ना करो, चलो घरे चलो, चलो। ना जाबा कहि देन, ना जाबा तो ना जाबा, फलाने ना जइहैं घरे। अरे, अरे, वहमा कहाँ जाता हो? आओ, चलो घरे चलो, चलो। हट जा, नहीं मारब एक धाँत, मर जाबो, मोटका कहूँ के। तू भाग जाओ, हम जाब दिल्ली और दिल्ली जाब है हम कमाब। 2 दिन में हम करोड़पति बन के देखाब, तुहें का लागत है? अरे करोड़पति तू घरे रह के बन जाओ, चलो घरे चलो। हियाँ तो हम तहार पति नहीं बना चाहित हरामिन। हुआँ जाब कौनो करोड़पति लड़की से हम शादी करके करोड़पति बनब। अरे नहीं, चलो घरे चलो, हियाँ रोड पे काहे तमाशा करत हो तू? रोड? रोड सरकारी है, दारू जो है गवर्नमेंट की है। मैं अपने मन का राजा हूँ, तुम्हारी क्यों फटती है? तुम जाओ घर अपने, हरामी। तोहार गटइया बे हम दबा देबे, मर जाओ तू। भाग घरे, भाग। हम अपने मन के राजा हन, भाग जा हियाँ से, नहीं तो हम, भाग। अरे, का गड़बड़, का गड़बड़ भैया, तू रोज रोज नौटंकी लगाए रहत हो यही मा। अरे भौजी, तू वैसे हो, हम तो कही इनके नाम जाके एप्लीकेशन दे दो थाने मा, मानहान के दावा कइ दियो। है, ता मेहरारू है ये? देखा तो भैया कैसे बोलत है। हाँ, तब तू काहे परेशान हो यार? हमार मेहरारू, हमार मन के मारी, मन के पीटी। अरे रोज रोज पी के नौटंकी करबो, टोला मोहल्ला सब परेशान हो तोरे जाती। भाभी, एक ठू जाके थाना में एप्लीकेशन दे दियो, है ना, महिला उत्पीड़न केस लगा दियो, जाके सड़े में जेल में। ये काव केस करिहैं यार, हम खुद जाके इनके ऊपर केस कर देबे कि सरकारी काम में बाधा डारत हैं। ये भैया जो दारू आवत है सरकारी ठेका से आवत है, दारू हम खरीदे जाए तो सबसे ज्यादा टैक्स सरकार का मिलत, जोने से सरकार मजबूत होत है, हमारे भारत के अर्थव्यवस्था मजबूत होत है। हम केस कइ देबे कि भारत के अर्थव्यवस्था में बाधा डारत हैं। ए है भैया पहलवान, चलो यार, पिए के बाद आदमी वकील हो जात है। आओ, झेलो भाभी तू। चलो, चलो।